एक हफ्ता में पूरा गँवै बदलिया, हमार धनवा बहुत बड़ा बड़ा होइ गया। हाँ, ए पागल आवत है। ए, यहाँ आवा। का भा बे? कहत ही, एमू रावत, तोका एक बात बताई, वहाँ छुप्पे से केउ सुने ना। आवा। का हुआ? हियाँ। नहीं चलावा ना। हियाँ आवा। कहत ही, हमार शादी होइ गया, हमार शादी होइ गया। तहार शादी तो कुछ ना भई है। रुका। का भा? कहत ही का खाबू आज? चला आज पैसा खूब लेहे ही भौजी से, का खाबू? अरे जवन तू खिया देबे उहे हम खाई लेबे। हम तो कहत ही हमहू फुल्की पसंद है, तोका का पसंद है ओका बतावा, जौन खवा देबा नहीं। जवन तू खाबे उहे तनिक हमहू खा लेब बस। तई का, अरे पैसा आज भौजी से खूब लेने, ओका चिंता ना करा, चला आवा। चला। आवा। रुका हो लन। का बा बे? कहाँ इनका घुमावत हा? अरे हमार गर्लफ्रेंड है यार, इतना दिन से इनका टहरावत है, शादी करवइया ही। ए तोका बर्बाद कर छोड़िहैं। ऐसा ना हो सकत। हाँ, देखा तू हमका दू जने के देख के जरत है, समझा कि ना? तू चक्कर परा लेकिन ना जम पाए तो ऐसे बोलत हा उल्टा सीधा। हाँ, ई बात देखा, सही है। मूड ना खराब करे हमार, पहले बता देते हैं। का मूड खराब करी? हम कहते भैया हम बर्बाद होब ना, हाँ। तू तो ना बर्बाद होब्या। जा तेल ले, हमसे का मतलब, हम एक बार समझावे के फर्ज ना, समझा देते ही बस। चला ठीक है, जा तो तू का समझाओगे हमका? अब भौजी का करत क्या? दुआर बहारत है, देखात नहीं है का? दुआर बहारत क्या का? हाँ। तो आज देवरवा कहाँ घूमत है? आए घूमे गुमरिया घूमत है। घूमे गुमरिया एक दिन तू पछताबू। रहा दे, हमके पछताए दे। एक दिन हमके गोड़ में छलांग लगा दे ना, तो ना घूमिया। हाँ, एक दिन देखबू तो समझ में आए तोरे। अच्छा जा तू, समझ में आए। जा, हम जात ही। एक से एक मनई आए पर जा। अच्छा, एक मिनट तई रुका। का भवा? कहत ही फुल्की उल्की खाए के लौट आवा गवा, हमरे ही ना समझ में आवता है। गाँव वाले बहुत उल्टा सीधा बोलत हैं। हम तो सोचते ही बहुत जल्दी ये सदिया कइ लियो आजाद। अरे हमरे पापा का तो जल्दी न कइ लिए। अब करे खाइए यार, का पापा सापा का तो बताए अपने बाबू कि नहीं? अबे नाहीं बताए, कमाए के आवे तब बताओ, फोन से बातचीत नहीं होता ज्यादा। अरे हम तो कहते कैला देखत या गाँव वाले कैसे बोलत हैं कि तू पैसा खाती हमरे साथे रहत हूँ, तो वह हम सोचते गाँव वाले के मुँह बंद हो जाए। अरे ऐसा कुछ ना, बताए दे, हमरे खुदे पैसा है, उनका से बाबू के तू अपने देखा भाई बतावा, हमरे हिम्मत ना अपने भौजी के बतावा कि एक दाँ अगर तू बताए देबू ना तो हमने भौजी के कह सकी थी। देखा हम पापा से चर्चा करब, जबरदस्ती पापा से नाहीं कह सकित अपने हम। एक दाँ कहत कि अपने बाबू से चर्चा करबू, हम कहत कि जबरदस्ती कह ना आ सकित, कुछ समझ में ना आवता। अरे कहूँ मतलब बतलाब ना, मतलब एक दाई कहब बस हम। अच्छा, ई बताओ, तू हमें कहो पैसा वैसा ना प्यार कर, तू सदिया करबू सही सही कि ना? और का, पैसा वैसा वाली बात नहीं है, हम खुदे 1-1 हजार भिखारी देई थी। हाँ, वो तो हमारे पैसवा लग दे तू, कोई बात छोड़ा। कहत ही, तो कब तक शादी करा जाए फिर? हमहू गाँव वाले के बताई ना, बंद कर, ये कहा दिन घूमत टहरत रहा था, जब देखा तो बतावा ना। अच्छा चल, हमें पापा का आवे दे, हम तोको फोने बताऊ। चला ठीक है, कल बताए देबू ना? हाँ, कल बताए देब। चला ठीक है, आवा। चला। चला आवा, आ सुना, आज लेकिन तुहाँ बहुत ज्यादा पैसा खर्चा कराए दूँ। अरे अब लियाए के जाबे तो थोड़ा बहुत खर्चा होबे करे। कहत ही, अब हम चली आज तोरन खिया का? हाँ चली चला, ऐसे लगता है जैसे शादी होइ गयो है हमारे खिया, चली क्या करती हैं। आज हमका घरे जाए के मन बिल्कुल नहीं कहत है। घरे वाला नहीं आए, तू मरबू मार खवाए देबू। चला, हमरे भौजी कहत ही, हाँ। हम घरा लेटू रही ना, तो तोहरा याद ज्यादा तर आवत है। हाँ, हमरे भौजी जानती ना। चला, तू अपने घरे जा, हम जाते अपने घरे। सुनबे तो, हमार बिल्कुल घरे जाए के मन ना आए है। हाँ, निकल ले, घरे जाए के मन ना आया, पता लगे तू मार खवाए देबू, चलते हमरे भौजी लखत हुई हैं। चला जा, कल मिली थी, जा। सवेरे से हिल्लन खाना खाए गएन, अबे आएन नहीं। ई नाई सोचन चली भौजाई देखी का हमार करत ये का नहीं। भैंस बान्हे के है, ओके के बान्हे? कहत ही भौजी, बैठी है का? सब काम कइ लिहू का? हाँ, सब कमवा त कइ लेना, वो भैंसिया बान्हे के रहा है। भैंसिया? अरे तो ओका छोटका भइवा के हमरे कह दे, तू छोड़ देता है भैंसिया, ना बांध देता है। जैसे तोहार नाहीं पता, वैसे उन्हों को नाहीं पता। हम तो भौजी जनती नहीं यार, सारा दिन काम से बिजी रही थी, अब घूमत टहरत रही तो उमर की है, जनती नहीं यहाँ। हाँ, वो तो हइये है, लेकिन हम गाँव में सुनत का है? हाँ, का सुनत गया है भौजी? कल्लू आ रहन, कहत रहन घूमत रहत हिन। तब का, अब घूमत रहबे करी थी, ओमन का है? अरे भैया हमका पैसा देत हिन तो घूमब टहरब भैया। हाँ भैया, कमाए पूरे लेखो। ए, उड़ा भैया। अच्छा, ई कहत ही भौजी, तैक हमका आज 2000, कल 2000 रुपये चाहत रहन। अबे सबेरे 8000 लइ गया है ना? अरे भौजी, सबेरे लइ गए 8000, ठीक है। अब जानती नहीं है, खर्चा तगड़ा है हमार। अब जौन मन में आवत है, अब सबेरे कपड़ा उपड़ा खरीद लीन, दो चार छठी, खर्चा होइ गया। आ तोहार भाइयो तो कपड़वा भेजे रहेन, ओका के पहिने? ओ भौजी, उ कौनो काम कपड़ा ना, पता ना जो करे एक तरह काम से भेजे रहेन, उस कपड़ा हम ना पहिरब। हमका कल 2000 रुपये चाही बस, अबे 4-5 हजार बचा बाटे, तो उहे मतलब 2000 और दे देबू तो कल तई खर्चा तगड़ा हो जाए। खर्चा करे खातिर कमाए गा, हाँ? कि तोका पढ़ाई लिखाई खातिर देइत पैसा हम? अच्छा, हाँ, वो ठीक है, पढ़ाई लिखाई करत तो वही 2000 और दे दू कल, ठीक। चला बस। ठीक है, दे हाँ, तई भौजी चला खाना दे, तई भूख लाग गया है बहुत जोर। चला। चला आवा। आओ बबलू। का भवा बुद्धू? कहाँ घूमत है यार? गाँव में घूमत रहे और कहाँ? यार, हमरे बात बहुत खटकत गया है यार। कहाँ खटकत गया है? अरे यार, हियाँ कहाँ खटके मुड़वा हमरे? तो और कहाँ खटके? दिमागवा में खटकत गया है। कौन बात है अटे? अरे यार, ई जौन हिलनवा है। का भवा हिलनवा के? मरिया का? नहीं यार, मर ना गवा। फिर? आजकल बहुत मजा मारता है। मजा मारता है? हाँ। अरे ओकरे भाई कमात है, मजा तो मरबे करे। अरे एक ही लड़की बहुत वीआईपी लेके घूमत है। वीआईपी ना, ओकरे खूबसूरत चेहरे के पीछे बहुत हपसी है वो, ओकरे पैसा के पीछे पड़ी है। अरे नहीं यार, इतनी अच्छी है, बहुत देखे में जमत है यार। पहले पता तो वहीं हाथ मार दी। तोसी, वो इतनी ब्यूटीफुल, सुंदर, आकर्षक है, तोसी ना पटता है। तब यार? वो ओसी पटी है, का ओकरे पीछे, पैसा के पीछे पड़ी है। नहीं वो साला यार। लंठ गंवार, ओका का पता? पता ना यार, ऐसा हमको लागत है। लागत है ना? लागत है तो लागे दे ना। चल ठीक है, जाए दे। हाँ, हम जाते घूमे अब। ठीक। खाना वाना खा ली, तई मुँह धो ली, चली गाँव वाले लौंडन से मिल ली। सारन जान लो ना, थामे आके उस बतौतन ना, ना हमरे भौजी से बताए दे, मारे पूरा काम बेकार हो जाए। उन्हन इतना बढ़िया मनई यहाँ जान ला, कहत रहत हिन कि धोखा दे उ लड़की, लेकिन हमका ना लागत ऐसा। चला शादी कर लेते ही, का धोखा दे, चला चलते ही। चली गाँव के लौंडन से मिल ले, ढेर दिन हो गई, जल्दी तो मिले। भाई एकरा हाँ, और का हाल ये है? अरे, और सब बढ़िया वो दिन तो यार गजब छोड़ चला गया यार, पार्टी के बहाना सुनते मान। कब यार, कब वो दिन है यार, जौन कहत ना रहा है कि हम लौंडिया से प्यार करी थी, बहुत अच्छी है लौंडिया, हम उस मिलाए रहा, कहे पार्टी देबे, देते रह गया। अरे सुनबे तो असल में हाँ, का सुनी? हमार मलवा बुलाए रही ना, तो यार तो? हम तोसी देर होत रही, हम कहे बाद में देबे, चला गए। का अच्छा, खाबे यार? बता दे होता, हाँ भैया, अब ना दे पाओ, बाद में दे दे। अब हम का सोचत रहे बतावा कि भैया बतावा, पार्टी के मारा जौन है छोड़ चला गए हमका। नहीं यार, ऐसी बात ना, ऐसी बात होत यार, तोहरे सबके लगे आई, तोहरे लगावत रही। और कौन लॉकडाउन चला कहाँ है? ठीक है, कहा तही कि यहाँ भौजी गजब के, हाँ। हाँ, भौजी तो यार गजब कहा छे, ई बतावा। हाँ। ढेर लौंडवन कहा थी यार, भौजी तोसी प्यार ना करती। देखा भैया, ऐसा कुछ ना है, जानता है, लौंडिया कबो दिखौती ना, लेकिन अंदर अंदर बहुत प्यार है। हाँ यार, हमको लागल, लेकिन लौंडिया एक नंबर का है। लौंडिया, अरे भौजी है हमारो, अरे। एक नंबर के हैं। हमहू चाहित कि हमार भैया जिंदगी ना बर्बाद हो, अच्छी लौंडिया मिले। हाँ, बोल सकत है यार, हमार, हाँ यार। हमार माल यानी तोहार। अरे कैसे हमार माल यार, हमार सिर्फ भौजी है ना, जानता है हमार। कहत ही यार, हाँ भैया। उसी डेट यार फिक्स करे यही। बताओ दिया, यही 20 तारीख का की आवे वाला, 20 तारीख का। की आवे वाला? हाँ, यही शादी उदी करे कहा दिया है, तो कइ ली ना, एकदम मस्त है। बिल्कुल कइ ले यार, लड़की एक नंबर ये है, ब्याह कइ ले कहत हुआ, लेकिन यार नौकतो हमको देबे। यार, यह पूछे वाली बात है यार, तो तोहका भूल जाबे। फर्ज है। आदमी जौन है, पहिले खूब कहत रहत हन कि हाँ, हियाँ लिया चला, हुआँ करब, हियाँ तो का, आए के बाद सब भूल जात हन। ओहमा का आदमी ना समझा। चला ठीक है, आवा फिर तो कुछ खवा पिया ले। हाँ, चला, हाँ, हाँ, सुना? पार्टी दे कहत रहा, हाँ। हाँ, अरे यार। पैसा आज 8000 सवेरे लेके निकरा रहे, जानत है? हाँ यार, पैसा वैसे खूब लिया, चला बढ़िया पार्टी कीन जाए। अपने गर्लफ्रेंडवा के साथे रहे, 3-4 हजार खर्चा होई, साड़ी ओड़ी देवाए ओका। बहुत बढ़िया है, जान ला, भौजी के जितना दिल खुश करे रहबे ना, ओत्ते तोरी पर लट्टू रही हैं। हाँ, शादी उदी हम कहे करे वाला है, साड़ी उड़ी बढ़िया देवाए दीन। नहीं, बढ़िया करे, जान ला, एक नंबर है। उनका ई ना हो के चाही कि हमारे पति हमसे प्यार ना करत। चला, ठीक है। चला। हाँ, आवा, चला जाए। चला, चला। यार, अब केकर फोन आवत है यार? Please pick up the phone. ई यार, जौन फोन करे बा। क्या यार? भैया? ई यार, गौनक जान था, ऊ आटे, मंगरुआ आटे, बहुत मंगरुआ? बड़ा करता है। यार, इहो पार्टी चाहे सारे। अच्छा, देखा का कहा था, देखा। अबे, 2 दिन पहले दीन रहे। देखा, देखा। हेलो, कहा तई भैया? नाही यार भाई, घरे ही हम। का पार्टी? अरे यार भाई, तुरंते प्रतापगढ़ जात ही, अब हो। प्रतापगढ़ जात ही, एक काम करा भैया, बाद में पार्टी ले लिया, ठीक? रुका 1 मिनट तो। जेहन सारंग देखा, वही सारंग पार्टी चाही। एक यार, तहार दोस्तों तो खूब, हाँ। हाँ, अबे 10 दिन पहले खवाए। का पार्टी का मुर्गा के। अरे, इतना पैसा थोड़ा। उनहु सब कभो देथिन? नाही, साला बहुत हरामी है। तो फिर काहे बरे? चुप रहा, चुप रहा। हेलो, हाँ भाई, नाही, असल में एक जने दोस्त हैं ना, तो उन्हीं से एक बात करे लाग रहे। हाँ, तो भैया भाई प्रतापगढ़ जाते, चला तो 2-4 दिन पार्टी दे भाई। चला ठीक है, हाँ रखा। तई पकड़ा यार एक तो। के भैया, ई पैसो के का देत हा? तो पकड़े भी ना दीन है यार। अच्छा, पकड़े भी ना दीन है का? ला। तो कितना यार, एक काम करते हैं यार, हम सोचते हैं भाई, घरा न रही ना सार, घरा पहुँच जाए, जानते हैं। तो फिर पार्टी करे चला ना यार, तू घरे कहाँ रहबे? पार्टी करे चलबा, घरे रहबे? अरे यार, ओकर रस्तवे में घरा पड़ता सार, मिल जाए। एक काम कर ले, पैसा दे देते ही अपन, कर ले, हाँ। हम जाए अपने अरे यार, अकेले पार्टी में मजा ना आए यार, तू रहबे साथे सही रहे। चला फिर कबो साथे रहे हो, असल में देखा। मतलब यार, तू पार्टी दे देबे, लेकिन हमारा दिल खुश ना हो, जानता है? अब जब पार्टी तू देबे यार, सथवे न रहबे, तो मतलब का निकले? चला ठीक है, चला हम तोका बाजार मिलत है, तो अपने गर्लफ्रेंडो से मिल ली ना ओकर। हाँ, हाँ, ठीक, हम भौजी से मिला दे, हाँ। हाँ, वहीं सुना चौराहा पे मिलब तोका, ले। हाँ, हाँ, ठीक है। ले। कितना देत है? 200 रुपया है अपन का। यार, 200 रुपया में कौन पार्टी होए भैया? ले, अच्छा, 100 और ले ले, अब ऐसी बाहर जिन कर ले। अरे यार, इतने में तो हमारे की बियरो ना आए। ए यार, 200 रुपये के तू मुर्गा के पार्टी कर लिया, 300 रुपये के बियर दो ले लिया। चला, ठीक है, चला, चल। हाँ, ठीक चल, है। तो ठीक। चला, चला, ठीक है। ऐसे खेतवा के निकल जा। हाँ, हाँ, चला, हम चली। आवा, आवा। हाँ, चला, वैसे। का जनी का खानवा खाए के निकल गए, पैसवा हम लइके बैठी यही, आए ना अबे, आवत तो हाँ। कहत ही भौजी, ई पैसा कस लेके बैठी है? कहाँ चला गया है तू? कतौ नहीं, असल में कुछ काम रहन गौनक लौंडवन से, उहे तई मिले गए। जौन पैसवा कह रहा, वो पैसवा लइके बैठी है। हाँ, तई खड़ी हुआ भौजी, बतावत ही, कहत ही। का भा? ई गौनवा वाले लौंडवन बहुत उल्टा सीधा बोलत है, इन्हन के बात ना लिहुट, सुन। अरे हमसे क्यों नहीं मिला, वो कलुआ आ रहा है, वो कहत रहा, घूमत ही नुआ, हम कहे के घूमे के उमर ये घूमिए है ये। हाँ, वो सारे देख के असल में हमका जरा थी, ढेर दिन से कहत हैं, खवाए पियाए दे, खवाए पियाए दे, दुइ एक दिन खवाए पियाए, लेकिन उनका बराबर खवावत रहा तब तो ठीक है। तो का फ्री में पैसा आवत है का, जौना खियावत है? उहै भौजी ना, उहै चीजिया हम कहे, मेरे भौजी इतना मेहनत से लाके पैसा देत ही, मेरे भैया कमात ही, लावा दे दे भौजी। हाँ, ले। दे, कितना, 2000 है? हाँ, 2000 है। चला ठीक है, और पैसे की जरूरत पड़े तो बताओ तो का, अबे चलते ही, ठीक? ठीक है। हाँ, चलते ही। और पैसे की जरूरत पड़े तो बताओ। हेलो, हाँ, हाँ, मेन चीज का बा, देखा, आज भौजी से फिर 2000 रुपये ली नहीं, अबे 2 घंटा पहले मांगे आवा, यहीं चौराहा पे मिलू। का लखत पे? का करता है यहाँ हो? 1 मिनट तई रुका। हाँ, हाँ, वहीं चौराहा पे आवा। एक मिले के पार्टी दे कहत रहा नहीं, ओका मना कइ दी नहीं। वो कहत कि चौराहा पे मिलब, और सुना, चौराहा के जौन वो रोड जाए, ओकरे आगे मिलू ना, उ साला मिल जाए। हाँ, ओका पार्टी देख कहे ही ना। हाँ, हाँ, ठीक है, मिले, चला, ठीक है, रखत ही हम। हाँ, हाँ, ठीक है, हाँ, वहीं मिलू। ठीक है, हाँ, रखा। बड़ा बतियात है यार। नहीं, का भाई यार, तू का करे खातिर कुल पहुँचा रहा था यार? अरे यार, बड़ा बतियात है प्रेम से, का बात यह है? लौंडा रहन बे, तैते हमेशा वही लड़की के साथ खात रहा थे। यार, हम तो लड़की की बात करे नहीं। हाँ, तो उहे मतलब लौंडा रहन, उहे बतलात रहे, उ साला कहत है तो चौराहा पे मिल लिया, कुछ काम है। हमके काम है ससुर, तो हमेशा काम ही रहत है। पार्टी उटी करो था यार। अरे यार, तू बता, पैसा कौड़ी भैया देबे नहीं करता है, कहाँ से पार्टी करबे? 200 रुपया मांगे लागत, भौजी बिगड़ जात हिन। नहीं बताया पार्टी उटी होए तो। पार्टी उटी ना बाटे। चला ठीक है भैया, चलते हैं, देर होती है। ठीक है, जा। कहते कुछ पैसा रखे वाले आवा, दई दिया ना। दई दे, तो दई देबे यार। तोरे भैया कमात हैं, का करबे? अरे यार, भैया कमात हैं यार, भैया कहत हैं ज्यादा पैसा जिन खर्चा करा, पहिलवा देत रहेन, अब ना देते हैं। कहत ही। हाँ? ई सार कल्लुआ हमरे गाँव घरा जाए जाए कुछ बतावत का कि लड़की लेके उड़त है। पता नहीं यार। नहीं, ऐसे हमका लागत है, हमरे भौजी आज बतावत रही ने यार। काहे होई? काहे होई? काहे लग घुमात का? यार, तोसी से का सब बताए थे ही यार, उहे लड़किया जौन जानता है ना। अच्छा। वो जौन लड़किया के चक्कर में पड़ा रहा ना, जौन कहे प्रपोज करे, कहे प्रपोज करत, कहे सभी मैं तुमको चप्पल से मारूंगी, उहे लड़किया आटे, जानता है यहाँ। अरे यार, कैसे तू पाई गया वो का? असल में यार, पता नहीं कैसे यार। वो तो बहुत कटही है। वो खुद है यार प्रपोज करे, समझ ना समझ में आया यार कैसे। अरे यार। हाँ, ऐसे खड़ा रहे, एक दिन फोन में बतलात रहे, हम कहे, "हाँ भाई, आ रहा हूँ पार्टी करने," और तुरंते आया, कहा कि "I love you." हमरे समझे, हम सोचे दूसरे को बोलत है, पिछुआ देखे ना, देखे भिखारी खड़ा रहा। फिर हम कहे, "अरे यार भैया, आई जा, तुहिन कहत यहाँ I love you." कहत यह तो का कहत है, उनका कहत है, हम कहे, "अच्छा, वो है लड़की है यार, जाना चलते ही।" तो बियाह हुआ ना करता का फिर? सुना के उस बताया जिन, चलते हुए जाते हुए लौंडियो से मिले। ठीक है, ठीक। जा। जाते हैं। क्यों बताया ना? नहीं, नहीं। और जौन हाल खबर हुआ, हमका बताया जाए। ठीक है। या लड़की चक्कर में ठेला हो जाते हैं। अरे, ए, ए, मुरावा। का भा? ए, तू तो जैसे पहचानती ना बाटू, चली जात क्या? अब फोन करके बोलाए नहीं कि आवा, चली आवा। अच्छा, हाँ, वो काम रहा नहीं से जल्दी में रहे तनी की। ए, काम हमहिन से मिले आवत क्या, और तो कौन काम है? अरे हाँ, वही तो हम भुलाइ गए रहे। तू अबहिने हमका भूल जात क्या, पता नहीं सदियो दिए करबू कि नहीं? अरे ऐसा कुछ ना है, घरे से आए बहुत झूठ बोल के आए ना, यू से दिमाग एकदम टेंशन में रहन। हाँ, दिमाग इतना टेंशन में आ, तू हमहिन के भूल जात क्या? अरे तोहका ना, तोसी से इतना प्यार करी, तोहका कैसे भूल जाबे? चला ठीक है, चला वहीं चौराहा पे आवा, चला फिर आवा, चली जाए ना। चला जा खियौबे। अरे अबे कलहौ खवाए रहे कितना, चला रोज खवाओ जब भी हमारे पास। अच्छा ये बतावा तू सदिया फिर कब करबू, हमें ना समझ में आवता है। अरे रुका रहा बस 22 तारीख। अबे तक 20 तारीख बताए रहू, 22 तारीख, कतौ कुछ गड़बड़ त ना है बाटे? अरे ऐसा कुछ ना है बाबू, आवे दे हमरे, ओकरे बाद सब कुछ ठीक ठाक हो जाई। चला ठीक है, आज हमारा मूड खराब हो गया, अब आज कतौ ना जाबे। एक काम करा, जा तू, जा लौट जा जैसे चला आए हो। ठीक है, जाते ही। हाँ, हम चलते हैं चौराहा पे से निकल ले। तो कब मिलबे अब? रोज आज भियान करती है, पक्का भी 22 तारीख का ना? एकदम पक्का है। हाँ, कतौ और केहू से ना मिलतू ना है, पता लागे हमका चूतिया बनवत हो। अरे ऐसा कुछ नहीं है, जाया पूछ ले है आरी बगल हमरे, ऐसे गंदी निगाह केहू के ऊपर नहीं डाई। पूछे ना सीधा लतियाए दे बगैर पता चले तो। चला चला। ठीक है, जा। कइयो दिन से देखत है, घरे नहीं रहते, एको मिनट घरे रहे। जब देखा तब ई बहरन बाय, सुबेर भवा नाई निकल जात है, खाए के टाइम हुए आए फिर निकल जात है। कितना एकरे यार दोस्त हाँ घूमत रहत है जब देखा तब। देखा आवे तो आज पूछी थी इनसे हम। चला हा शादी करे खातिर हमार मलवा बुलाए है। कहाँ तैयार हो जाता है? कतौ ना है भौजी, आज हमका बहुत काम है सवेरे सवेरे। तो इतना काम बा तुम्हें देखा नहीं है कि कौनी के दरवाजा है, कौनी के का है? हाँ भौजी, पता नहीं कैसे हम ध्यान है ना दिन दरवाजा वो कही थी, हाँ, ये कही थी जात रहे, पता नहीं कैसे। चला ठीक है भाई, देर होत क्या है। आयो की जाए कि कहाँ जाता है? अरे नहीं भौजी, ऐसे ज्यादा बहुत देर होत क्या है। डेढ़वारे डकबे का दूसरे का? हाँ, नहीं डेढ़वा ना डांकत है, अब भाई हमका देर होत क्या है, बहुत जरूरी है आज। जा फिर। भौजी के बता दी का कि चाहत है शादी करे रहा दे ना, बता देब ते भौजा भैया के लगे पहुँच जाई, हो नहीं है, वैसे चलते हैं कह लेब। का करती यहाँ पे आइन ना है, इतनी देर होई है। या है आवत यहाँ आवा, इतनी देर होई है, इनका कुछ याद नहीं रहत ना आज तक। अरे आइ के बैठा है। हाँ, आइ के बैठा है, कहत ही। हाँ, कहा। चली जाए फिर। कहाँ? कहाँ? हाँ। कुछ पता जता है यार तोहका? हमका कुछ नहीं पता है, तब तो कहत ही कहाँ। अरे आज 22 तारीख है, आज के दिन कहे रहू शादी करे का? चुप रहा, 22 तारीख, 23 तारीख, तारीख तो रोजे ये हर एक दिन पड़त रहत है। का शादिये ना करबू? शादी नहीं, आपन शकल देखा तो पहिले। शादी करे ला यहाँ हमसे तू? अच्छा, ई बतावा हो, इतना दिन से तू मतलब खर्चा करावत गया, रोज रोज कहत रहू बहुत प्यार करत ही, और वहीं का कहत यह? अरे, उ तो तोरे साथे बस टाइम पास करत रहे, पैसा ले ज्यादा रहन तोरे किया ना, तो वैसे चाट फुल्की अच्छा लगत रहन खाए में, यही बिना। का ज्यादा पैसा, मतलब शादी ना करबू? शादी बिल्कुल ना कर, तू और हमूर चला, एकदम बेकार रहा तू। शादी होइ गया, हमार शादी होइ गया, होइ गया शादी, हमार शादी होइ गया, हमार शादी होइ गया, बहुत अच्छी है मेहरारू हमार। चलत ही हम घरे सबको बताऊ, हमार शादी होइ गया। चलत ही। हमार शादी होइ गया, हमार मेहरारू बहुत अच्छी है, हम और केहू के शादी करवा देता हूँ। एक हफ्ता में पूरा गौने बदलिए, हमार धनवा बहुत बड़ा बड़ा होइ गया। हाँ, ए पागल आवत है। ए, यहाँ आवा। का हो बे? कहत ही, एमू रावत तोका की बात बताई, वहाँ छुपे से केउ सुने ना। आवा। का हुआ? हियाँ। नहीं चलावा ना। हियाँ आवा। कहत ही, हमार शादी होइ गई, हमार शादी होइ गई। तहार शादी तो कुछ ना भाई है। हाँ, हम तोहका कहत रहे ना, वो लड़के के चक्कर में ना पड़ा। का बोला था, हमार शादी होइ गई। साला, ई पागल होइ गयो लड़की के चक्कर में। का कहा? मार दे। मारबे, हमका मारबे, हमका मारबे। हमें उठा के पटक के छुटा जाबे। उठ। हमार रोवा ना। हाँ, तो हाँ, शादी होई गई, होई गई, होई गई। हमार शादी होई गई। हाँ, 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 हाँ। रेलवे में ड्यूटी हमार लाग गया है। रेलवे नौकरी पाई गया है? हाँ। साला पागल है। चला, तू आवा भैया, तोका हम टायर साफ करे के नौकरी दे देब, चला। साले, हमको तू टायर साफ करे नौकरी दे। भाग, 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 साले, भाग। मारा ना, हम जाते सबको बतावा, हमारे रेलवे नौकरी मिली। यार, नींबू बड़ी बड़ी होई है, चला अचार बनवा डावा जाए अबकी। हाँ यार, बनवाए दे, हमरे खिए पहुँचा दे। यार, लेकिन ई हिलनो साथे बहुत बुरा होई गया यार। हाँ यार, बहुत बुरा भवा यार, लेकिन इनके साथे, हाँ। यार, पागल होई गया। पगला गया यार, लेकिन का बताई यार, हमका बहुत अफसोस है। ओका सारे हम समझावत रहे हैं, कहे लड़की चक्कर में पड़ा। समझावत रहा, उ और लड़कियों ना समझ भेजू। लेकिन यार, ओमा हमका ज्यादा अफसोस होता है। काहे यार? काहे से यार, जानता हा, उ हमका बताए रहा हा और लड़कियों के हमहू देखे रहे। यार, लड़कियों हमका ठीक लगी ही, उहू के हमहू बता दे कि हाँ, सब कुछ ठीक ठाक है, लड़की ठीक ही है, ओका जाए ना दे हाथे से। हम बढ़ावा ओका दे दे यार। अच्छा गुरु, तू ही ओका चढ़ावत रहा। अरे यार, बहुत अफसोस है यार, सोचे तो यार, गौना वाले के फंसावे ना हमका। जाए दे, केउ जाने ना। बताया ना यार केहू से यार। नहीं यार, चला आवा चली, ओका का करिए, समझावत रहे, लड़की चक्कर में पड़ा। लेकिन यार। चल। यार, लेकिन एक बात है। लौंडा एक नंबर रहा हिल्लनवा। हाँ यार, हिल्लन नंबर एक का रहा यार, भाई जान ला, बियाह खुशी में यार हमका पार्टी दे रहा है। पैसा लेकिन खूब पीछे खर्चा करता रहा लड़की के। पीछे खर्च रहा, लेकिन यार गलती हमही से होई है, का बताई यार, ये होए जौने पतरी में खाए, वही पतरी में छेदे। जाए दे यार, ओका सारे समझावत रहे, लड़की चक्कर में ना पड़ा, आवा चली जाए। चला, ए चला। भैया, ए। कल नेवता है तोका, ठीक? कहाँ भैया? केथक बे तेरहिया का? नाही भैया, उनकरे का बोलते, भगेलू के लड़किया भा है। कौन भगेलू? कबे उनके बियाह ना भा है? उनके तो अबे बियाह ना भा रहा है यार। अरे तो होइ जाए तब तो होए। तो अबहीं कैसे नौता देता है? ठीक, अउ भैया हाल चाल मस्त है? सब एकदम बढ़िया है। का भा यार? शादी कइ लिहा का भैया? नाही यार, हम कहाँ शादी करे? शादी कइ ले नो। पागल होइ गया है, जानता है? पागल होइ। एकदम से। कहाँ जाता है मूर? हमू भैया? हाँ। हम शादी करे जाती हैं। सदिया। का भाई, का भैया, तू कहाँ जात रहा? हम जात रहे ऐसे बतलात बतलात घूमत। चला तुका पार्टी कराए लाई। सुना, हाँ। सरकारी नौकरी चाही तुका सबका? नाही यार, सरकारी नहीं भैया, हमारे खुद के धंधा है, हम अपन धंधा करी थे। नाही, हम सोचत रहे रेलवे में नौकरी थोड़ा देवा दीत ना, टायर साफ करता ट्रेन का। ट्रेन में टायर होत हो? ए, अबे तोका पता ना है कहाँ यार, पागल एक मुँहे लागत है। चला, चला आओ, चलिए, एक जाए दे। यार। ए भैया, रुका। का भा? कहते नौकरिया लाई ले यार भैया, और हम टायर साफ करी थी रेलवे में, और ओका का बोलथिन, जौन टायरवा है ना, हमइन ठेले त ट्रेनिया बढ़ा था। अच्छा। अरे हटावा यार, चला, एकरे पागल के मुँह जिन लगा यार, चला, और चली घरे। चला। ए भैया, रुका, हमहू आवत ही। करैलो नाही फरत है, ना नेनुआ फरत है, का होए? तो भौजी? का बा भैया? हऊ ठीक यहाँ? हाँ, ठीक है। चला ठीक है। कहत ही, ओ हिल्लन भैया आइन घरा? अरे उनका पूछा जिन हिल्लन का। आइन कि ना घर? कहत ही, उनका तई ध्यान देवा करा। अरे उनका ध्यान देता ही, अब इतना रुपया लइगन बर्बाद कर देन, उनका जाने पढ़ाई में लगावत हाँ। का बताई भौजी, जान ला, उन गलत संगत में पड़ गए ना, सब ध्यान ना दे पाइन ना, तो ऐसे कुछ ना होते। अब तू से दोस्त रहे ना, बताए एको बार। हमरे साथे दोस्त रहे, लेकिन उतना उठत बैठत ना रहे ना, हमसे कभो कभो मिलत रहे ने। और बाकी जौन है, इतना छूट आप सब दई देन ही, एकरे वजह से ऐसे एको बार तू बताए होते तो उनका पैसा न देइत हम। हमहू पता ना रहा ना, एक दिन आए रहन, बताए रहन एक दिन, तो तब से हमसे दोबारा मिलबे ना भएन ना, हमहू चला गए रहे कहूँ बाहर, तो आए तो ये सब हादसा हुई रहा तब भरे में। अब आई वही में गा हाँ। का, उनका तई ध्यान देवा करा, अबहीं लौटत रहे तो हमका नरवा मिला रहन। हाँ, वही में गा, वही चली देखी त नहीं। हाँ, देखा, और ध्यान दे, नालम पानी सानी भरा है, जानती है, ऐसे उनके साथे हादसा भा है, कुछ हो जाए, पानी सानी में गिर जाइए, बहुत बड़ा अनहोनी हो जाए, जानती है? हाँ, तो उनका ध्यान दे। जात है। ठीक है, चला, चला, हाँ। साथ होए ना होए। तई हम जाते, घर काम है। चला जाओ ना भैया, देख लेते, देखत जा भैया लोगन, जौन है प्यार में कैसन होत है, घरो बर्बाद होइ गवा, लड़को बर्बाद होइ गवा, पागल होइ गवा। आपन आपन लड़के जरूर सुधार लेइहैं कि ऐसन काम ना होइ पावे। पढ़ाई लिखाई देखा है कि पढ़त लिखत ना, ना पढ़त।